जीजा, हाँ, बहुत मजाक करत हौ। अबहिन मजाक करत रहे वहाँ लेके खेतवा के लंगिया जब गई रहन तब वो। आय, झिनकू बप्पा, का सुनित हौ? हा, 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 मनसुब्बा दूर किहे रहो, तोहर दाल हम गलई नाई दियो। भाई देखो, गलई दियो चाहे ना गलई दियो, भुखिया लागी तो आदमी कच्चो खाई जात है। अचार नीक लागई आम के फरे पर, अचार नीक लागई आम के फरे पर, आम के फरे पर हो, आम के फरे पर, अचार नीक लागई आम के फरे पर। अरे भैया लोग, तोरे सब जानत हो कौन गाना गावत ही। अरे हमरे ऊपर देखो, इतना आम फरा है कि तुसे काव कही। यह साइत भैया हम केहू घरे नाई जाइत है, केहू दुआरा मोहारा जाइत नाई। ये हमरे एक पेड़ आम फरा है, यही बैठी रहित है। आ सोचन अचार बनाई ढारी, अम्मा यहाँ भेजवाई देई, आ हमरे बहिनी जी मांगे रही, उनके यहाँ दई देई। आ यही नाते हम कहूँ जाइत नाई है। और केहू के अगर चला जाओ भैया बहिनी, कहे के नाई चाही, आदत सबके खराब होत है। कहूँ उनके बात, कहूँ फलानी की बात, कहूँ ढेकाने की बात, कहूँ ढेकानी की बात, पता लागे वही में अपनो मुँह से कुछ निकल जाए तो अपन बात पट हो जाए, हमार बात लेके उड़ जाइए कि हो दखिनहा वैसे कहत रही, दखिनहा तोरे नंदिया कैसन कहत रही, केउ कहे दखिनहा तोरे बिटिया कैसन केउ कहत रही। ठीक है, एक नाते हम केहू के दुआरा मोहारा नाई जाइत। हयन दखिनहिया, मरचा सागे है। वही आग लागे जाए, मोरी मैया, आग लागे जाए। आइ गई अनहू मरचा साजे है। हाँ अम्मा, ये मिर्चा साजन बाटे, अचार बनाएन है, बतावा। हाँ, बतावे नहीं है बच्ची, फूलमतिया फोन किहे रही। कहत भौजी से कह दिया, एक ठो जान अचार बनाए के हमें दे दे है, और मरचा भर के दे दे है। और ना हुआ यह करैलवा का कलौंजी बनाए दे बच्चा, और भेजवाए दे बनाए कहिया। आय अम्मा, बुकनी उकनी हइये नाई, धनिया कुल काट मीज पीट के कुल तू धई लिहू, दिया भाई नाई करू। हइये नाई, हम कौन मेर बनाई दी, लाओ दियो तो बनाई दे। अरे बच्चे, बनाए धारा। भैया आए तो जा पहुँचाए आई है आपन। ना होते तो कहाँ कहबे करित के ले जा भैया, दे आओ। ए दखिनहा, लाओ एक लोटा पानी लाओ, पीतो, प्यास लागे, गन्ना गोड़ के आए न बहिनी है। हाँ बेटा, आई था, आई था, आई था, हम लाई था, रुका। अरे बाप रे, बुढ़िया गई, बुढ़िया गई। अब कलुआ के पापा से चून ताग लगाई, एक एक बात पेश करी, अब वह अब्बे लंक लाग जाई है, का कही दादा। भैया कहे के नाई चाही ना, बिड़रई घर मा बूढ़ी रहत ही, घर सानित रहत है। नाई बूढ़ इतनी खतरनाक होती कि आग लगाए रही हैं, अपने बिटियन का काव पावे काव दई दिए। अब हमरे सबका बूढ़ा आए ना तो उन्हें अचार नाई कहियो, जितनी के ठू मरचा दई दिए, खनो से थोड़ा खाई ले। और वही इनके बिटियावा रहे, बिना अचार या मरचा के कवर नाई तूरती रही। आओ, इतना खवैया, इतना खवैया अचार मरचा के कि तुमसे काव बताई, सिरका एक एक कटोरी खाती रही। अरे दखिनहा, तब्बे तो हम पिछोरवा ताई जात रहन तो महर महर महकत रहा हो। तोहरे नाकी तर चला गया, तब्बे तो तू आयु है। काजर काई काजर उठाना नदिया काजर पारैना नदिया काजर पारई हो। भौजी काजर मा उठले बासा गुनवा लालनवा तोहरे होइहै बाबुआ तोहरे होइहै हो। अरे ललका जिज्जी, यह साइत त तू बहुत लहरियान रहत हू। वही दिनवा देखे ना बुलबुलवा के पापा गन्ना गोड़त रहे, तू चिकोरत रहे, लेकिन तबो लहरियान रहू, गावत रहू। का करी दखिनहा बहिनी, गावत तो परबे करी। और हमें नीक नीक गाना बताई दियो, काहे से हमरे बहिन के बिटिया के बियाह परा है, तो भाई जाब वहाँ तो गावे बजावे तो परबे करी। चार जनी वहाँ से खोदिया, "अरे ललका गौतियो नाई," के वहाँ से कहीं, "अरे ललका गौतियो नाई," तब ललका ना जनिहैं गनवा तो कौने में टुक के गइहैं भाई? नाई, नाई, ललका जिज्जी सीख लियो, गावे तो परबे करी भाई। चाउर पछुरवाई जाई, चूल्हा परी, माटी छुए जइहैं, बियाह हुई, हरदी लागी, विदाई हुई, बारात खाई, कुल तो गारी वारी कुल गवही के रही बहिनी, याद कर लियो। अब जान लियो, हमरे बहिनी जी परसों फोन किए रही, काल फिर फोन किए रही, आज फिर फोन किए रही कि चली आओ ललका बच्ची, चली आओ। का बोलत है, चलो माटी निकाल लाओ जा, पखरा में से चूल्ही डरवाई दिया जाए। तब चूल्ही डारे जब जाबी तब तो गावे परबे करी। ललका जिज्जी चलो। हो बहिनी, तू आई गयू। अच्छा चलो जाना तेरे दखिनहा घर का। अरे ललका जिज्जी, ये अनारकली बहिनी कब आई है? अरे दखिनहा बहिनी, बहिनी एक बिटिया के बियाहवा रहा, ठीक है, तबे अम्मा यहाँ से फोन की, कही जिज्जी ऐसे तू चला, तो हम क्या ना हमरे घर कहीं हम ऐसे चला चली थे। अरे ललका, ई बताओ तू आज चली जाबो हो? नाई जिज्जी, अब काव कही ना, जाए के हमें तनी चूल्ह उल्ह डारे के है, और ओकरे बाद में जिज्जी गेहूं चाउर कुल पछुरवावे का, गेहूं धोआवे का है, जान लो बड़ा काम है जिज्जी। अब जान लो थोड़े भरे के नाई रहा, काहे से गन्ना गोड़ जात है, ठीक है, और नान नान डाभी है, चिखुरे के परत है मनई के, लेकिन नाई अब जाए के परी, बियाह है भाई तो जाए के परी, चाहे गन्ना गोड़ जाए, चाहे मनई लगाए गोड़वावे बुलबुल के पापा। अरे ललका भौजी, अरे यही कब आई हो छोटका तोहरे? जा जीजा, हाँ, बहुत मजाक करत हौ। अबहिन मजाक करत रहे वहाँ वही के खेतवा के लंगिया जब गई रहन तब बहु। आय, झिनकू बप्पा, का सुनित हौ? खेतवा के लंगिया गई रही तब तू ओकर पीछा का करे गए रहो? अरे यार, वैसे आवत रही हड़बड़ हड़बड़ खेतवा मा की, तो हम जानी गउँवा मा केहू यहाँ जात हुए हम चीन्हन नाई, तो वैसे कह देन का हाल चाल है हो, हम का जानी उ चीन्हत ही हम्मे। अच्छा, एकरे मतलब जौने बिटिया तू नाई चिन्हते हो, वैसे तू हाल चाल पूछत हो, इतना तू चरचरान रहत हो। अरे यार, अब देखो, हम कहा गाँव के केहू घर के तो होई, तो जैसे हमरे गाँव के हुए तो जान लियो, हमरे घर के हुए तो हाल चाल पूछ लेन तो का होई गए? चलो, चलो घरे, तोर पकड़ के मूड़ी में चकुल देब, तोहार दिमाग सही होई जाई। हाँ। अरे जीजा, दोनों परानी बतुआत रहबो कि हमहू से बतुआबो रे जीजी? मौका नाई देबो का? भैया, सुनत हो? ये नाई जनती। अब हम मौका दे दी तो देखो ये का कह रहा है। अरे नाही बहिनी, ये समझावत रहन है ना कि तू घरा से चला आयो हो, पल्लव नाई बंद करे होबो, कुकुर नहल जाए नहीं तो कुल बिर धाई दिए। ऐसा ये करत है बच्ची हो, ठीक है, कि अब जैसे घर से डोला तैसे नू पीछे चल दे। और वैसे एक दाई तो एक झटना रोटी हमार उठाए ले गया रहा कुकुर। हाँ बहिनी, आजकल के कुकुरन का ईमाने कौनो भरोसा नाई है बच्ची, कौनो भरोसा नाई है, और न भरोसा करे लायक है। ई का समझावत हो? काउ कहती हो? हम समझी थे तू काउ कहती हो। हाँ, तो जब समझत हो तो जाने रहो, कौन गलत कही थे भाई? हाँ तो सुनो दखिनहा, तुमसे कहा आए रहन ना कि हमें एक कठरा आम दे दियो, बिटिया के हमरे बियाह बाटे, बहिन के जानू, तो ही गलका बनी। अरे हमार जीजी, काउ कही, रामो राम, बताई था बड़े गजपटे डाल दिहु तू। अब हम कौने मेटुक से हाँ कही दे जीजी, बूढ़ा जब जान जइहें हमारी खटिया खड़ी बिस्तरा गोल कई देहैं वे। अब देखो हम कुछ नाई जानित है, सास पतोह जैसे सलटाए पाओ सलटाओ, लेकिन हमें एक कठरा आम चाही। अरे ललका, तू काहे चिंता करत हो? अब आई गई छोटका एक जनी, और हम जाइत है अब एक बोरा आम को तूर लाइत है, अब बैठ के छुली ढारब, काटी ढारब, मसाला भर ढारा जाई, तू काहे टेंशन लेत हो? तड़का हम दे देब लुक्की लेके, टेंशन न लिहो। अरे यार, हम तो कहत रहे तोहार काम होई जाए, वह अस्कितात ही तो हमरे दोनों जने बैठ के कई लीत। एतना लायकदार रहे हो, ठीक है, एतना कई लेते तो घर काहे नहीं कई लेते हो? काहे तुम्हें चार ठे छछुन्नर दिखाई पड़ती तो तुम बड़ा काम काजी हुई जात हो। जा हम जाई थे, तू अपनी बतुआओ। हाँ। तो छोटका, अब चली थे, थोड़ा काम आई गा है, तो फिर मिला जाई, अभी तो रहबे करबू। हाँ जीजा, वही तो है, ये है, जाबे रहन, लेकिन जब आप कहा था तो रुक जाई। हा हा हा, मनसूबा दूर किहे रहो, तोहर दाल हम गलई नाई दियो। भाई देखो, गलई दियो चाहे ना गलई दियो, भूखिया लागी तो आदमी कच्चो खाई जात है। अच्छा चलो, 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 ऐसे चल दियो, चल दो भाई, गन्ना गोड़े तुम्हें जाके, चलो, चलो, जान तुम लड़ चपकाओ तो खड़ा होई के ना, चलो ऐसे चलो, भाग लियो अब यहाँ से।